भीगा भीगा है समां, ऐसे में है तू कहाँ, मेरा दिल ये पुकारे आजा। कहो दखिनाही, ई बड़की जीजी आज का मनसान बाटी, ई ठंडी में कौड़ा डलाए बैठी बाटी, भीगा भीगा है समां करत ही। अरे ललका जीजी, तुहैं नाई मालूम, बड़की जीजी कल्हिया कान केसे बतुआत रही, तब हम सुने बाटेन, वो केहू के बोलावत रही मिले खरती। अरे दखिनाही, अगर बुढ़िया के पता चली गया ददई, तो कवन हसर करी बुढ़िया बड़की जिज्जी का? अब बड़े जाने तो जिंदा जराई दीहैं बड़की जिज्जी दादा। अरे ललका जिज्जी, तू अबहिन बड़की जिज्जी के समझिउ काव? मुँह पानी कम चाह बाटी। हाँ? बुढ़िया मन के का बिगाड़ पाई, अगर बड़की जिज्जी बुढ़िया के ना पटक पटक मार दिए। अब भली भय बाबू बहिनी, लगाई दिहिन फोनवा। हेलो, हाँ, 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 ये बैठ के तापत रहन कौड़ा। इहे खड़ा बाटेन तोहरे गलिया में, आओ जल्दी से। हाँ, हाँ, ठीक बाटे, हाँ, आइत है। दखिनाही, मना ओनही के फोनवा हुए, बड़की जिज्जी बतुआत बाटी। अरे हमार ददई, हमार कुल बतिया ललकी दखिनाही सुनत होइहैं दादा। लागत बाटे कौनो उपाय लगावे के पड़ी। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ, तबियत पानी ठीक बाटे? अरे हाँ, ठीक बाटे हो, आइत बाटे अब्बे। अरे भैया बोली था तो तू भैया होई जाबो। हे ललका दखिनाहा, तोहरे लोग यहीं रहा, हमार पेट खराब बाटे, हम खेते से आइत बाटे लौट के, हाँ। अरे बड़की जिज्जी, हमहू चली ना, अकेले काहे जाबू? अब भतारी काटो, हम अकेले नहीं जा पाइबा का? तोहार संगरी लेके जाब हम? हम जाइत बाटे। बूढ़ा पूछिहैं तो कहि दिहो खेते गए बाटी बड़की जिज्जी, अब्बे आवत होइहैं। चला दखिनाहा बहिनी, चला, चला बड़की जिज्जी के पिछवा पिछवा। अरे यार, केतना बज गए, लेकिन मोटका बहिन देखाए नाई परी। अब भल की हो मोटका चली आयु, यही ठंडी में हम खड़े खड़े चिनुरी गयन। इतना ठंडी बाटे, देखत ही कुहेसवा किस घेरे है। अरे तो के कहे रहा यही ठंडी में मिले चला आओ, हम तो नाई बुलाए बाटन, कवन जरूरी रहा आवे के? जानत बाटे केतना लुकाए लुकाए आए बाटन, दुइ ठो देवरान जेठान बाटी वनहरे तो दादा करकचे करत रहत ही। हे बड़की जिज्जी, कहाँ जात बाटिउ, कहाँ जात बाटिउ? अब का बतावे कि कहाँ जाइत है? हे सुगनू हे, जब तुमसे हम मिलित है ना, तो हमरे मनम होले होले हुअत है। अब देखा मोटका, तू हम्मे हमरे गरीबी को जब छोड़ दिहे रहिउ, लेकिन अभी तो हम सऊदी रहित बाटे, इतना पैसा होइ गया हमरे लगे कि का बताई। और तू यही बनवरिया साहब बियाह कइ लिहू, जवन रुपयो न कमात बाटे। अब तो हम रुपयो कमाई था मोटका, पहिले जैसे तुहे मोहात रहे वैसा बहिनो मोहाई था। चलो हमरे संगरी भाग चलो। अरे मजे बोलो, तोहरे संगरी तो हम भागब, लेकिन भागे से पहिले मुँह दीदा थोड़ी ना फुरवइबे। अरे मोटका, तू मजाक बहुत बढ़िया करत हिउ। हम मजाक नाई करित बाटे, अगर यक्का मनई जब देख लिहिस ना, तो तोहार हड्डिया चूरन बन जाई, चूरन। आ हम्मे जनते बाटे, हमरे बनवारी हम्मे इतना मरिहैं कि का बताई। आई जाओ हमारी कमसिन कली। देखत बाटिउ ललका जिज्जी, कहाँ हमार बड़की जिज्जी, कहाँ ई टकलुआ, हमरे बड़े जनक पाई कब्बो। आ देखा किस बड़की जिज्जी आको ई टकलुआ चिपकी हैं। अरे दखिनाही, गुस्सा तो हमरा बड़ी तेज लागत बाटे। यह टकलुआ में हमरे बड़े जने में बहुत अंतर है। हमार बड़े जने इतना सुंदर बाटे नहीं है कि एको रुपया कमात नाहीं बस। अब बड़की जिज्जी के बेटवा कमात बाटे, इनके दुख तो कट गया बाटे, तब या ई गुल छर्रा उड़ावत ही दूसरे मर्द से। चलो हो सुगनू, चलो, हम्मे लइके भाग चलो। अरे टकलऊ, हमार मुड़वा फोर दिहो। अरे हमारी मैया, बहुत जोरे से पिरात है। दहिजरू के पुतऊ, मजा दिए से पहिले तू सजा दियत बाटे। कवन जरूरी हमें तोहरे संगरी रहे के दादा? हमार बेटउओ कमात बाटे, भले हमार मर्दा नाई कमात बाटे, लेकिन जौन कहित बाटे तौन लइके आवत है। हम नाई जाब तोहरे संगरी, जाओ तुम। नाही मोटका नाही, ऐसन ना कहो, ऐसे कहबू तो हमार कुछ नाई हुए वाला है दादा। इतना कुल रुपया पैसा जौन कमाए बाटेन, कौनो कामे नाई आई। अरे हमरी मैया, अरे हमार मुड़वा फूट गए हो टकलू। ई दहिजरा के पुतवा के इतना हिम्मत, हमरे बड़की जिज्जी के माथा फोरिस। टकलू, मार मार के आज तोहार कटहर हम फोड़ देब। तू हमरे बड़की जिज्जी कैसे मारेव? अरे मोटका, हमें बचाओ, हम तुम्हें थोड़ी ना मारे बाटेन। बचाई लियो मोटका, बचाई लियो। ललकी दखिनाही तो हमन के बतिया सुनत रही, लागत बाटे कुछ जुगाड़ लगावे के पड़ी। अरे हमर ललका दखिनाहा, ई टकलुआ मार के हमर मुड़वा फोड़ दिहिस। दोनों जने मिलके आज एका मारो, यक्को जने छोड़ियो ना एका। सब्सक्राइब करो जल्दी से, जब तक हम मार खाइत है।